ए झुरिया, झुरिया रे, बाबू बोलाने चला जे खेते में। का राजू, का चिल्लात है यार? हाँ? जब देखा तब गटई फरता रहत है। अरे हम सुबेरे से देखत है, खटत है, ए भाई उठ के दतुअन करत है, वो इतना बड़ा झाड़ लेके, इतनी बड़ी दुनिया दतुअन करत है, तो जौन इतना बड़ा पेड़वा लेके पूरा दतुअन करत है। जाते भैया बुलावत है बाबू। हाँ? काम धंधा तो ही कुल करत है, जैसे जाके वहाँ बड़ा खटनी खटा वाला हो गया है ने। आए हन, वहाँ के दतुअन न करत होइत ना, तो तब तुम्हें बताई, समझे? जाए, बहुत बिजी काम हो हमारी। तो दतुनिया फेंक दे ना। ना फेंकब। काहे ना फेंकबे, बताओ? ना फेंकब। ऐसे करबे चली, हाँ? बाबू अकेला जाए खटे? अरे राजू, तो कैसे चली? दतुअन न करी? अरे 10 बजे, 11 बजे पास दतुअन चली? तो काम कई का आवत है, तो करी ने, खेतवा में का दतुअन घिलाई? अच्छा, वहीं तक तो सुतत रही, काम करत है। सुतत रहे? और का? कहाँ सुता रहे, बतावा तो हमें। मेहरारू के लगा अपने। अरे मेहरारू राजू, हमरे गजब बात कही दे है, मेहरारू के लगा सोवा रहे। और काम तो सुबेरे में उठ के देखा था, काम करत है। काम पूरा करत काम है, करत है। पूरा भाई सुत के उठा है, जौन कहते हैं कि हम सुबेरे सुबेरे जाके वहाँ ताश फेंटत है, कहाँ तक काम करत रहे हैं? इतना सुबेरे क्यों ताश फेंकत है? ऐसे बेइज्जती कर दे हमें, हैं? बहुत, बहुत, बहुत। क्या है? ए, पहलवान, अरे, अरे, ए, पहलवान, ए, पहलवान, ए, अरे, ये आप तो सुधार दे। आप ये बताओ। अरे, सारे रखो, मिला लो, समझ। अरे, छोड़ दे। अरे, राम, राम। अरे, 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 राम। अरे, माई रे, सब मार दे, सब मार दे। मारे भाई ने देख। अरे राम राम। कैसे मारे? अरे राम रे। अरे माई रे। बाबू खड़ा हुआ। सुनाओ तो। करे? सारे तोरे एको पैसा दिमाग बा? तोरे बा एको पैसा दिमाग? नहीं, तोरे बा एको पैसा के? तोरे बा? सारे तोने हम ससुर कहाँ कहाँ चलावत है, तोने दुनो जना आपस में कर मर जाते हैं। समझ में ना आवत बा, दू गोजी हमें मार देता है। अरे राजू, ओके मारता है, तो थोड़ा मारता है, तू का करे कमावत है तब? अगवा नहीं, थोड़ा मर जाबा, तो बताऊ वाला आई। आय, ये तो ऐसा अपन करी। देखा, छोट है, थोड़ा मारे तो गोजी कहीं। तो जब सताइबे तो मारब ने और मारब हम। रुक, रुक जाए, रुक जाए, हमारी खाई। नहीं तो हमें जनता ना, हम बहुत उल्टा सीधा आदमी है। तोहने के मैटर का होई, पहले बताओ, हम तो समझी ना पावत है। तोहने का कटत मारत है? राजू, सुबेरे से उठ के हम काम करत है, ये वहीं उठ के 10-11 बज गए, उठ के वहीं दतुन करत बैठ के। दतुन करत? दतुन तो करत राखी के बात हो, लेकिन ये बताओ, जब काम धाम कई कई तब कुल कमवा करब, खा पियब, ओकरे बाद ने कि पहले मैं खाई लेब, इनके मथिन। तो पहले कमवा करबे न करी, खाए ले पहले मैं। ऐसा का करे? का सुन ले, का ऐसे करे? जो फट से तै, जो चल खेत में जल्दी फटाफट जे, फटाफट जे जल्दी से खेते, कुल चिरई आलू उठा ले जाके फटाफट जे। सारे पहले आके ससुर लगन सुने चलो, मरद का तो ना देखते का होई का ना होई। बहुत, बहुत इतना बड़ा, बड़ा हवा है, बोल है जैसे लुआ। अरे जल्दी जे, जल्दी, ये बकवास मत करो, तो समझाई ले सही। आज तू जब देखा तो हमारी भेजे तो का खेते में। अरे, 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 बाबू भेजा तन के। अरे, तै देख ले, तो देख ले, समझा जा। चल, चल, चल। देख ले भैया, तो देख ले। करे? का हो? तोहने एकदम आपस में कर मर जात है। हाँ। हाँ? ससुर लोगन हर जगह जोन जाम गार फाड़त बाय। अब ये चुलियन तो लोग लड़त है। का करी, छोट है, उहे पहले गोजी उठा ले, तुम्हारे भी दे। छोट है? और का? अरे छोट है, तेकर मतलब का? तो बड़ा, तोरे समझदारी हो चाहिए। अरे हम तो प्यारे से कहत है, सुबेरे से उठ के हम काम धंधा करत है, ओके कह दे, "बाबू बुलाओ," तो इनके तो हम जाते ना अब। अरे यार, तोहने रोज झगड़ा करत है, रोज करत है, हमरे समझ से बाहर चलत बा। अब ये देख ला, हम खेतन में काम हम न करे जाब हम। काहे न करे जाबे भैया? न घर ही करब हम, घर न कुछ करब हम। तो चाहत का है, हमें आज बताइ दे। हमें आज अलगे कह दे। कहाँ लेके अलगे होबा, ई पहले बतावा भैया। जवन हमार हिस्सा बा दे दे, हम अलगे रही लेके। अच्छा, तोहार हिस्सा दे दी, तू अलगे रहबे। हाँ। तो मतलब की है, तोहन लोग दोनों जने अलगे होए बिना पेट पाटत बा। का करी, उ सही कमवा ना करत बा, जौन कहित मनबे ना करत। चला ठीक बा, ठीक बा, जा तू, जा, जा, जा। हम जाब ना, मैं अलगे करा। कैसन चाचा, बड़ा गुस्सा में है राजू? हाँ? कैसन बड़ा गुस्सात बाटा, का बात बा? अरे हमरे घरे के जान लेने, हाँ। हमरे घरे के भवा इतना समस्या बा, केहू से कुछ कही ना जा सके। हाँ, कह दे, बुराई कह दे। बुराई का कह दी? का भाई, का समस्या बा? अरे सारे दोनों मिला, हम चला गए खेते, दोनों मिला एकदम कटत मरत है, लाठी डंडा चलाए देन, बतावा, इनमें शर्म लागत बा? अके यही बा, ये तो बड़ा देखे कुछ बुद्धि होए चाहिए। अच्छा लठिया हमें चलाए, देखा है। हे चाचा, मारे तू है। मूड़े पे बोझा काहे लादत है इतना, हाँ? हाँ, वो हमारे सोचा था, ये लोग का चूल्हा चौकी कुल अलगे कइ दे। अब इन्ने के लागत बना, इन्ने के लागत खेतों पर अलगे कइ दे, भैया, जौन जौन बा इन्ने के दे दे। हाँ, ये सुनल है। छोटका के चक्कर में ना, छोटका हमें मारे के चक्कर में तुम्हें एक दिन मार नहीं, ना तो अलगे कइ दे। हे चाचा, हाँ। हमार बात सुना, चूल्हा चौकी तो अलगे होइए गए बा ना? हाँ। ठीक बा, तो राजू खेतवा बाँट देता, काहे अपने सर पे बोझा काहे लादत है? हाँ, यह बात है, बस बताइए। है। तो एक रोटी खाए से मतलब बा ना। हाँ, हाँ, हाँ। सही कहा तन, कहीं ना बा ना। का कहीं नहीं? जौन कहा था। अरे तो हम लोग कट्टा नहीं कहीं नहीं। अरे करबा ना तू, तो मान नहीं छोटका वाला। अरे, अरे, चाचा, चाचा, चाचा। ऐसे चला जाबा कहियो। चला ठीक बा, हम बाँट देत हई, ठीक ना? अच्छा, ये बतावा। हाँ, बतावा। तो लोग दोनों जने मुँह बाए है? हाँ? हाँ। हाँ? हाँ। का लेबा? ये दादा, हाँ? कि तोहार घरे के मसला बाटे, और ये मसला में हम ना पड़ा, जाना, हम जात हई। जा, जा, जा भैया, जा, अब का बताई? नहीं आवा, सलाह दे दे। ए, सलाह दे दे। अब का चाही, का देई? कुल बाँट के तो दे देई। कहाँ बाँट के दे है, बतावा? जौन हम 2 बीघा लिखाए है, कहाँ दिए? 2 बीघा? और का? आहन, 2 बीघा लेबै। ऊ चल भाड़ में जाई। कहाँ जात है? के? हमार फैसलवा करे जाए। कहाँ जात, कहाँ भागा जात है तू? जात है ये, और का, ये का करी? अरे, ऐसे थोड़ी जाए, सुना, सुना। ए, रोका जिन, जहाँ जात है, ना जाए, जब तक हम चुप रहे ना, चुप ना रह। ऐसे 2 बीघा हो? हैं? अकेले लेबे तू? यहाँ बा, तू बहुत जौन हो, मूड खराब करे है यार। ढकेल में? हाँ। तै का कहत रहे बताओ, ये बगल आओ। हाँ, का कहत रहे ये बताओ। का कहत रहे? हाँ। लिखाए तू है, तोहरे हक बा का सिर्फ, बाप को नाम करे है, समझे? एकर हक बा, बाप तो बुढ़ाई गए, एक फूटी कौड़ी ना बनाए पाए। बहुत तो हम बोलत है बुढ़ऊ। का हम बोलत है? बहुत बोलत है, हैं? आज बोले लायक दोनों जने होइ गए हैं। बोले लायक? कमाए के तो हम, तो लोग के पेट जियाए बड़ा करे, इनकर बियाह करे, हैं? और 2 बीघा जमीन लिखाए, आ तो लोग के जौन के देवे में गाड़ फाटत बा। अरे! कैसे हिस्सा हो जाई? हमार वाला हिस्सा होता पहले, जौन हम लिखाए ही। तो हमार हिस्सा के देई? अरे हे भैया, का झगड़वा करे है आप? हैं? बाप लिखाए हैं तो दोनों के हिस्सा है। बाप ना लिखाए हैं, हम लिखाए ही। ए भैया, बाप के नाम जमीनिया लिखावल बा, दोनों जने के हिस्सा बा। अब देख ले, देख ले के। अरे तो हिस्सा बा त का करी, हमहू के हमार दे हिस्सा। अरे तो हमरो चाही, हमरो हिस्सा चाही, 1 बीघा हमार हिस्सा, समझे? कैसन तोहार हिस्सा? काहे ना बा? ए मन हिस्सा लेवे खोए। हाँ। हम जौन लिखाए मन हिस्सा लेवे खोए, तू अपने ससुरारी के जौन बा आधा हमरे नाम करा, तब यहाँ तुम्हें हम देब अपन। अच्छा, बड़ा ससुरारी की जमीन लेबे, हाँ? काहे? तोहरे नाम से जमीन लेबे ससुरिया के? तू बहुत चालाक बनत है का? अरे राजू, चालाक नहीं बनत है। तू जाके राजा बन जा। काहे ना? हमहू तेरे लड़का आई, हम अपन हिस्सा न लेई, तुम्हें सामान्य भाषा में बात चाहते हो, दे दे, राजू बहुत चालाक बनत है का तू? अच्छा, बाबू अगर बनाए होते तब लेता। अरे तब बनाए तू है, लेकिन तू, तुहार बेवकूफी है ना, तू बाबू के नाम काहे कह दे, अपने नाम करे होते तो हम जमीन नहीं लेई। अरे, ना रहा। ए, तूने शांत मारा, शांत मारा, हम समझब ना, हमरे नाम जमीनिया बा, ओकरे नाम थोड़ी बा, ओकरे कहे से थोड़ी ना हो जाई। तब का करे, इतना चिल्लात भाई, ओके तो चिल्ला दे तो तसल्ली मार, जमीनिया हमरे नाम है, हम समझब ना। हाँ, तो हमारे 1 बीघा हम दे दे। देख लो, देख लो, ये लोग को देखे के चक्कर में, बियाह शादी करे के चक्कर में, हम बतावा 1 रुपया तक ना रखे अपने लगे। अरे, ऐसन कहा थे, जैसे कि तू ही कुल खर्चा करे, हम तो कुछ करबे ना करे है। छोट करिए, के कुल करे, तो बतावा, पढ़ाई लिखाई, बियाह शादी के करे, बाबू करे? जैसे मार पर बाबू तोहार ना करे हैं। अरे, तू तो ना करे। ए, बचवा लोग, ए! रही लायक रहे। ए, हीरा! वही रहे। बाबू खटिया बैठ के मुतत रहे, ऐसे बोलत है। अरे, वही करता रहे, तबे ना कुछ बना पाएन। ऐसे ना माना माई। कौन? हमार हिस्सा जौन बा, हमार दे। ई जौन चिल्लात बा ना, हम मानब ना। ए, अरे, अरे, एकर हम मानब हम। जब ये अपने ससुरारी के आधा हिस्सा में देई। अरे, अरे, तो पगले है का रे? पागल हम ना। ससुरारी के राजू पागल हम ना, दे, तो लोग दोनों जने बापू। तोहरे चलते कुल होत बा। अगर जमीन तू हमारे 1 बीघा हमरे नाम कह दे होते, तो जान लगा जी ना होत। और बोल के जा कि हमरे नाम से कह दे, नहीं ठीक ना होई, जाना। देखा कैसे तो गए हैं। अरे, वो तो सरवा पागल, ओकरे समझी में ना आवत बा। ओकरे ना समझ में आवत बा ना, तो हमार हिस्सा बा, जौन हमार बा, हमारे नाम कह दे, ठीक बा? हम जात ही ना, तो हमसे बुरा क्यों ना होई, एको जने के छोड़ा। अरे, तो लोग हमें जियन देबे, एकदम जीते मारी नहीं बा, तो होने सारे जवन है। सुना। हाँ। दुल्हन के आधा आधा कह दे, झंझट खत्म कर दे, ना कहूँ के मारी नहीं है। आधा आधा कह दे? हाँ। अरे, वो तो हम कहते हैं, आधा आधा कह दे, ये सारे एकदम कट मर गया था। हाँ, फैसला कर दे, नहीं कर। चल, ठीक बा। हम समझाई बुझाई के आधा आधा ओकरे नाम कह दे, आधा ओकरे नाम। हाँ, दुल्हन के। हाँ, सारे एकदम चलन आए तक को दिन में, दोनों मिला आपस में मर जाएंगे, कट मर के और झेले कम में पड़े। झेले। हाँ, चल घरे चल, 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 चल घरे चल। अबे, ए काका, काका हो, ए काका, अरे राजू यहाँ आवा। अरे का रे पकौड़िया? अरे राजू, तू कहाँ जात है? अरे का बताई, बताई, बैठा, बैठा। तनी खेते को नहीं रहे। हाँ। जानते हैं कुल परेशानी हमार कुल। हाँ, देखे तोरे घर में दूसरे लड़ाई है, लड़ाई झगड़ा करते हैं। अरे बचवा, ए काका, हाँ? तोरे खातिर देखा हम ही लइका है। अरे यार, बहुत बढ़िया। अरे बाप रे बाप, रम। रम, अरे जौन भुला दे सबका गम। अरे बचवा, तनी बता। लड़कन के चक्कर में मत रहा करा, उन्हें सारे हमेशा लड़त रहा। अरे का बताई, ऐसा लड़का केहू के ना भगवान दे। ऐसा लो काका, ई तू अकेले मार जा। हाँ? तेरे खातिर हम स्पेशल लेके आए राजू। अच्छा, हमरे बदे? एकदम स्पेशल। अरे बचवा, जान ला, बड़ा टेंशन में है हम। अब ना, तोहार टेंशन पूरा खत्म। हाँ। अब ई तोहार टेंशन केउ ना दे, अब तू देबा टेंशन। अच्छा। हाँ। अरे तब तो ठीक बा। पावर बा एमा। हाँ। हाँ, मार जा। चखना उखना ले। चखनवा तो ना लाए चल, काका। कोनो बात ना। मार जा वैसे। काहे काका? का हो गए? कुल पी जाई यार, हम ना पाई का। ए बचवा। हाँ काका। अरे बाप रे, चखना आई। चखना जरूरत ना बा। हाँ। इतना बचब के मार ले। हाँ। अरे तो नहीं का हुई हमार। चला, कौनो बात ना। और बताओ, का हाल बा? बहुत परेशान है बेटवा, समझ ना। कौनो परेशानी ना बा, हम हई ना। अरे, दो लड़का सारे ना लाए। जिंदगी में हाल है। अरे, तू टेंशन मत ला, तनी काका एक मिनट रुका, हम आवत हई। अरे, बता जल्दी यार। हमें ना एकदम जाना ना। सारे के एको पैसा की बुद्धि ना है। बस सारे कल में जा से, ए काका। हाँ? हे राजू, एक तनी साइन कर देता जाना। हैं? हम बहुत परेशान है, हमरे लिखे ना आवत। अच्छा, हाँ। साइन तो हम एक नंबर कह दे। ला काका, ये साइन कर दे ना। हाँ, बचवा, बस। ये कह दे। हाँ। हाँ, हाँ, चाचा। हाँ, अच्छा। हाँ, काका, बहुत एकदम बहुत बढ़िया साइन करे, बढ़िया। नंबर एक के काका, हाँ। तोहरे मतलब साइन बहुत पढ़े लिखे हैं का तू? अरे, हम लोग ये एलएलबी के लिए। अच्छा, एलएलबी? हाँ, एलएलबी, एलएलबी बैठे, बैठे। अच्छा, ठीक बा काका, हाँ। फिर आया तो और मिली। हाँ? कहियो और आया तो और देबे तो है। अच्छा, अच्छा, ठीक बा, तो हाँ। ठीक है। ऐसे पियाए हुआ देवा कर, कभी काल भूल पुरनिया है। कौनो बात ना काका। हाँ। अच्छा, चली? हाँ, चला काका। चल बचवा, ठीक बा, तनी संभरे, संभरे जा। हाँ, आराम से आज सारे अगर लोग उनको है, आज मैं एकदम भूल के आराम से, अरे काका, आराम से, गिरा हुआ मत राजू। एकदम सारे गोड़ तोड़ देंगे हम, साले के। कोई बात नहीं। अभी हमको क्या समझता है साले? अरे काका, गिरा मत। अरे, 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 साले सही नहीं है। हमको साला बदनाम करते हैं। हट, साले को जिंदा नहीं छोड़ेंगे। ए काका, गिरा मत, आराम से जावा। साले को हम आग लगा देंगे घर में सालों से। हाँ, जा, आराम से जा। पीट देंगे हम साला सब। सारे मामूली समझते हैं। चल बचवा रे। हाँ काका, जय राम। जय राम, जय राम। का रे माई? हाँ भैया। तुम्हें सारन का करी तब जमीनिया दे दे, हुक दे दे आधा। भैया, आधा आधा पदई है। आधा आधा है? हाँ। नाहीं सारे दोनों बिहार के कट मर जाए। कट मर जाए हैं। और हम तो सोचा था कि होके ना देई। नहीं भैया, दोनों का आधा आधा बा। अरे बाबू, हाँ? अब तक का करत है? एक हफ्ता बीत गया, वहीं तक काहे ना करा हमरे नौवा जमीनिया हमार? अरे, जमीनिया नौवा करत, माई सुबह बतियावत है, कहने तक दिमाग खाए के रख देत है। अरे तू राजी एक हफ्ता लगा देता बतियावे में। अरे एक हफ्ता का हुआ, माई से बातचीत होत रही, देखा था इन्हें पेट फाटत बा, जैसे बाबू खाइए जमीनिया। ए बाबू, ए, 1 बीघा जमीन हमरे नाम करा तुरंत पहले। राजू इतना टाइम लगाए दे है। देख ले। घर बनवावे के जाना, घर बनवावे को। हाँ? घर बनवावे को हमें। वो जमीन बेच के घर बनाई तो? अरे राजू बनवाए, पैसा कौड़ी रखे बाटी, कमाई तो का करब हम कुल? अरे यार, तोने गजब आदमी है, हम तो तोने से परेशान है यार। पैसा कौड़ी रखे बा तो कह देना, खरीद ले। का खरीद ले? जमीनिया। अरे तो राजू जौन हिस्सा बा ओके ना ले, ठोक के ले, ठोक के, समझा? ठोक के ले। हाँ, तब तक तू है देब, जब तक तू देबा ना ससुरारी वाला। अरे ससुरारी तोहार हिस्सा ना बा, हमार तो हिस्सा बा, हम तो लेब। चढ़ के लेब, चढ़ के लेब, चढ़ के। हाँ, पैसे ना दइहे हम। ए भैया, चुप रह जा, चुप रह जा। हम समझब, हमें देवे के बा। के कैसे देवे, कैसे ना, हम आई समझत हई। कैसे? कैसे समझत है, बतावा? अरे यार! तो कैसे समझा? इतना दिन होइ गए, ई जवान हो कि तुम्हें बकाए बकाए कह देत बा? करे तो एकदम मार। तू राजी 1 बीघा के दे देबा? तो मार करे पुतारू हो जाते हैं। अरे, तो राजी हम खून पसीना बहाए खरीदे ए! के। कैसन तोरे लड़ाई करते रे? ए भैया, ए, सबसे पहले हमने घरे के मसला में, घरे के मसला में के होते आवे वाला। हाँ, ये बहुत आवत है। भगावा। अरे, मारे कौन है? ये तो नहीं। अरे, तोरे एकदम पगलाइ गए बाटा का रे? हाँ? का? हाँ? तोरे एकदम दोनों मिला पगलाइ गए बाटा का दोनों भैया? पगला हम ना। अरे, तू घरे के मसला हमने पगलाई चाहे जैसे रही, तो से का मतलब है? पगला हम ना, ये पगला ई के बा। अरे, बदतमीज सारे, एकदम सारे पगले हैं। सब जमीनिया नाम कैसे लेबे? कैसे लेबे? ए, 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 ससुरारी के अपने ले भाई, हुक लेबे, हाँ? तू ऐसे कैसे के देबे 1 बीघा? ए, बतावा, ए। हाँ, कैसे देबे 1 बीघा? तो हम कैसे देबे, बतावा, नहीं 1 बीघा काहे देबे? बाबा जी घंटा ले ले। लिखा है, हम ए, बाबा जी घंटा ले, हम जमीन ले। जमीन ले, जमीन ले। अरे, कैसे लेइहैं? अरे भैया, ए बूढ़ा, ए भैया। बतिया दिन की दोनों जने के दे दे। कैसे दोनों जने के देबे? का? पहले दोनों जने के देबे? पहले बतिया सुन। कैसे बतिया सुनी? बोलबा राजू कुछ तू? का चुप रहो, का चुप रहो? बोल, का बोले था? एकदम से दोनों भाई पागल हो गए हैं ना? नहीं तो जमीन में तो पागल ना होई हम लोग। अबे तोहने कुछ पता हो? का पता रही राजू? सच्चाई बता जब ना, तो दोनों जने के पैर के नीचे जमीन खिसक जाई। चला जाए ना, तोहरो जमीन से नीचे सरका देबे। जमीनिया खिसकाए पहले तोहरे खिसकाए देबे, इतना जान ले। समझे? सच्चाई पता है, बताई तो सच्चाई। कैसा सच्चाई बाबू? हमें का पता, वो बताई तब क्यों तो हम जानत है। बता भैया, बता। ई जौन तोर बाप है ना, हाँ। जमीनिया हमरे नामे करे दोनों बीघा बा। ओ राजू, हाँ? अरे नहीं, अब हम ओकरे नाम का करे हई? मजाक तो ना करत भाई, पहले ही बतावा। हाँ? मजाक तो ना करत बा ना? हम मजाक ना करती, कागज दिखाई का तोहने के? का हो? दिखाई? ऐसे कैसे मान लेबा? ऐसे कैसे मान ले? नहीं, 2 बीघा लेबा, अब साइन भय बा। साइन भय बा? और का? अरे सारे तो और मार करवाइबे का रे नने में? अब लागत हमें पेपर लवाही पड़ी घरे से, रुक, लावत ही घरे से पेपर हम। पेपर लाओ, का कहत बा उ? का कहत बा? हाँ, का कहत बा? हाँ? एकर मतलब तू जमीन हमारे ऊपर लिख दे यार। अरे नहीं लिख दे, इतना बड़ा पागल है, दुनिया दूसरे के लिख दे, कौने करावा? ए, हाँ। देख, करैला, 2 बीघा जमीन मेरे नाम कर रहे हैं। कुड़ीवा कौड़ीवा पर के जो 2 बीघा जमीन जौन उत्तर पश्चिम ओरी बा। हाँ, हाँ। करैला, राजू साइन करे हैं भाई यार। देखा तू, देख लाठिया खोल के देखा, घुस जाई में। देखा ये। ई तो बुढ़वा हमें बर्बाद कर दे। का करे बा? तो करे ओकरे नाम का झरे नहीं, दोनों मिला कहाँ जाई हैं? अरे हम कहाँ के नाम कर जाता तो और बोला भाई, हमें का पता ओकरे नाम हम कैसे कह जाबे? करे है तब कहा था नंदी। ए, कितना पैसा ले हैं पहले ही बतावा। ए भैया, हम पैसा के ना खरीदे बाप की जमीनिया। तोरे बाबू के रोज हम मुर्गा खियाए, बकरा खियाए, दारू भी पियाए, तब जाके अपने नाम करवाए है। तोहर राजू जब यही खाए का हमने ना कह पावत रहे। अरे, अरे हमें का पता हो दारू पिया के जमीनिया अपने नाम कैला। हमें राजू बहुत चूतिया आदमी है, इतना हरामी, इतना समझ ले, इतना नालायक तो हो गया जो हमने नालायक बनावत है ना। तू राजू तब पूछना है, खाए के दूसरे खावा और ओकर बाद अपन बिलाए गई बे तू। अरे बिलाए के नहीं आइबे, एक दिन जात रहे बलाई देस, कहे चाचा आवा, हमें वही पियास और खिया सके कापी लेकर कहा हम दस्तखत करे ना जानी, थोड़ा दस्तखत कर दे, अपन दस्तखत के हम कर दे, हमें का पता जमीनिया पर नौका करवावत नहीं। तौने पे कहा था कि हम पढ़े लिखे हैं, जहाँ पूरा सत्यानाश कर दे, गोड़ दे, चला हमारे पहले तो ठिकाना बा, हम तुम्हारा ससुराली चला जा। अब इन जौन फैहात रहे ना, 2 बीघा, 2 बीघा, ले ले, हला, हला, ले ले, इतना बड़ा ले ले। सुना? हाँ। ई पेपरा हमें दे दे। हम ना दे। ओकर बाद चला हमरे नाम कह दे। अरे, ऐसे कैसे हमरे नाम फ्री में कैसे नहीं चला जाबे? ए भैया, ए, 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 दे यार। फ्री में कैसे नहीं चला जाबे? अब साइन करे। अच्छा, साइनिया देख ली, साइनिया देख ली, रुको, साइनिया देख ली। हम अपने भागा बम। रुको भैया, रुको, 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 भैया, रुको, रुको। तो भाग गए। खुश हो गया? हाँ? हम कहाँ खुश होई, कहाँ खुश होई? हाँ? बहुत बड़ा चूतिया आदमी है जो लिखे रहता ना। तो हमें लगा तोहरो मिली बा उसे। हमार वैसे हम लेहे बाटी। हाँ, जा। हम लेहे बाटी जैसे तू कहा राजू कितना गड़बड़ काम करे, हैं? अरे, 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 जान निकला, निकल रही मैं। अरे, भैया। बर्बाद। अरे, कहीं भी नहीं छोड़। बहुत ही तक तुझे खिया, खिया, दिया है। नहीं, नहीं, इतना खिया है बा। हैं? ये इतना बड़ा एक एक कह दे। समय बर्बाद कर दिया। खतरनाक हुआ हमें पीछे, बतावा। तू ऐसे, ऐसे लिख दिया, बतावा, ओके। अरे, गुरु नाम ना लिखे। बतावा, हमें तो कहीं ना छोड़ा, तू कहाँ जाबा? कहाँ रहबा? हाँ? अरे, ओकरे नाम ना लिखे, करवा पियाई, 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 ले, ले। तो बोले। पी के, पिए के मारा देना या दूसरा अरे, पिए के मारा ना, ओकरे बगैर कैसे पियाई, पिया के बाप रे नाम कराई रे? चल बा, कतो दे। हाँ, हाँ, तो हम लोग यहीं रहा, हम चले अपने ससुरारी। और रहा। भाई, ले, ले, ले। भाई, काट ले, भाई, ले, काट ले, बचा ले। ए, ए, भैया, ए, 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 हम लोग जाते ससुरारी। अच्छा। अरे, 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 ए बाबू, ए बाबू, बचा ले। ये बिगाड़ दे ये। अब दे, दे तू। अरे, अरे, अरे। ससुराल में ही है। हम ही है। अरे भैया, सब खाया। अब तो बाबा जी घंटा खाया ही। चला, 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 बाबू, चला, चला, चला। चल, हमरे संगे चल, मार, चल, नहीं रे, चल, चल, ससुरारी चल। चल, ससुरारी चल, चल।